बतावा, हम नहाए धोए के बैठी यही, अब भक्ति नहीं, ना हम खाए न पिए, बिना नहाए खाइत नाही, ना चाय पी बिना नहाए धोए। एतनी टाइम भे बतावा, बैठी यही, हम कब से लखत हई कि इन्हन खाना लई आवे, का जनी का। का अम्मा? कहाँ से तू आवत यह? चूल्हा में से आवत है सुबह। अबे हम देखत हई यही रेंग के तू हगनौरी मुतनौरी से आवत या, जाके चूल्हा में घुस गऊ। तोहका बहुत देखात रहा, तबे हम चूल्हा में सुबेरे से हम देखत हई, वो ऐसे वैसे आऊ, ऐसे हगनौरी मुतनौरी के आऊ, जाके चूल्हा में घुस गऊ। आ जान थूक हम बिना नहाए धोए खाइत ना, हमार कंठी चिल्लाए लागत है। तहार कंठी चिल्लाए लागत, तू चिल्लाए लागत तू। हाँ। एक तो तोका सही से देखात नाहीं, हमका लागत हाँ, है। देखात नाहीं है, हमका बतावत गया तू। भक्ति नहीं है, तब हम बनाए खाई लेवा करा। इतनी जब तोका बनाए बनाए दी, तब तोरे मन के नहीं होता। इतनी टाइम में बतावा, हम परी यही का का दिन जानती है, बिना नहाए धोए चाय पानी ना करती। जानत ही चाय पानी ना करती। का हम ही नहीं, उनका कहे गेहूं वहूं बनाई डावा, आराम से ओलरी यहाँ, हम का करी? तो हम कहती जब ओ ना रे करीन तो तू आवत गया तो तू ही बने डाए हो तू। हाँ, हम ही बनाई डाई। हम हाथ गोड़ धो, हमका देखात नाहीं ना, तोहार हाथ गोड़ भीजा बाटे। तो का ये रहा है, तू ऐसे तोका देखात रहा था। से बने, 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 बने मारत यहाँ, उहिम धई देइहाँ, बनइहाँ, खइहाँ, उहिम करिहाँ। एक काम करा, हम जाते अपने नैहरे, रह दे। उन्हें साथे, उन्हें तोका बने खियइहाँ। हम तो ये आई है, ठीक है? सबसे हम का कहथिन, जानत यहाँ त गऊ कि जो ना छोटकी? टाइम परी रही थी हम। हाँ, आवत ही अबे तोका बने खियइहाँ, खूब खाऊ। का हुआ? कहा थी कि तोका गेहूं बना करे, गेहूं काहे नहीं बनाऊ? अरे चल तू ही बना, कौन सी देरी होती है अभी? आ, कौन सी देरी होती है? तू कहाँ से आवती है? आ, एन आवती है, तोका नहीं देखानी? इनका हम ना देखे, चूल्हा में जाती हैं, तो का जनी कहाँ से आवती हैं अपन। एन भक्ति नहीं, इनके कंठी चिल्लाई लागत है। आ, तोका हम देखते वैसे वैसे गऊ, न गोड़े पर हाथ है, न पानी पड़ा, न गोड़े पड़ा, जाए चूल्हा में घुस गऊ। जे भक्ति ना हो, खाबो नहीं करते। हाँ। ओलरी रहा इसे, ठीक है? ओलरी रहा वैसे। हाँ। इनका सब निक ना जनाता है कि 9, 10, 11 बजाता है, बतावत चाहो नाश्ता अब हम ना करे यही। चाहो नाश्ता, इनसे तो जीव घियाई गया है, इनका निका इनके कैसे भक्तिन करनी के बनाई दे बाटे। कुछ ना भक्तिन या खात ही सब जंतु नहीं नाटक करत है। हाँ। जा तू लाग खाना दे दे, हम जल्दी गेहूं पछोल ले। चला ठीक है। अब इहे पानी में अपन पी पी सारा दिन बिताई, का करी? ले अम्मा खाना। पकड़बू, इसे लगता जहर देता ही। का भाई, मछरी या मछरी बनी है ना? अरे ये कहे तोका सबके घरे में मछरी बनवे क्या? हे भगवान, सुनिए। बतावा, देखा था, हमहू बेधरम कई दी। अब बतावा इन्हन के, के कहे से मछरी लई आवे, पहले बतावा। पहले हम बतिया तो सुन लेबू कि अपने कुचुर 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 लड़ा रहा। का कुचुर कुचुर करती? मछरी ना सेम बनी है, पियरक सेम। सेम ही आई? हाँ, देखा नहीं तई आँखिए बड़ी कह के देख ले। वो धर्म बेधरम हो गया, ई हो गया, ऊ हो गया, बस वो नाटक करे आवा था। नाटक करा, हम तो कैसे मछरी आटे बनी है। आ, मछरिया बनी है। तो का हमसे ने खाई तो बनौबे तो भैये। तो चूल्हा में ना बने मछरी दिए। हाँ, तो का वही से मछली बनाई देते, इससे घर दुआर देखा तो कुल ऐसे गंधात परा बा, का जनी कहाँ का फुअर या याद गई, ना लीपे के सहूर, ना सैते के सहूर, ना कुछ, ना कुछ। ले अच्छा खानवा, ज्यादा नाटक भी देखावा करा। नाटक देखाए यहाँ। देख ले तो घरे दुआरे में कतौ कूची बढ़नी ना परी है, ना कबो गोबर परे। का जनी कहाँ का फुहर हम लइया ले, लइया के जिए के पाप कइले है यही। जा नहीं तो उसी तो बतिये करे बेकार है। बतिया करे यहाँ। लइया के बने के बहिक धई दे यहाँ, जोर जोर रोटी पीटे का के खाए। अब एक 12 बजे खाना हमका देत यहाँ बने बने। ना खाबे हम, कुछ ना खाबे पीबे। तो पछोर डाई गेहूं, हमहिन पछोरे के लिए और केहू हइये दीदी नहीं। हो, इनका हम बूढ़ा खाना न दे जाब, न जाब, ठीक है, अपन जा कर दे इनका। नाटक करत हियाँ, हम सेमी की सब्जी बनाया, कहत हियाँ मछली बनाया। इनके सिर्फ नाटक करे के बहाना चाहिए, बस हुआ दिया है। वही मछली में डाल दे। और वैसे मछली बनाए थी यहाँ तू अपना खाए खाती, पर उनका सेमी की सब्जी बनाई, पर तबो उनके नाटक आवता, ना खाई खाना, खसकाई से दे दी। पहिल नंबर ते इनका खटिया बैठे बैठे खाए के मिलता है, पर ज्यादा पगला ज्यादा कबो रहना आवत है, हाँ। हाँ। इही बरे कब पगलाई गया है। इनका घर दुआर, इनका चिक्कन चाही, करे के सहूर केथउक ना आया है। ओलरे ओलरे बस बकताई ओलरे ओलरे कबो धन बैठे बैठे आवत है। आ हम चूल्हा में से आवत रहे, कहा दिया हगरौरी मुतरौरी घूम के आवत गए, चूल्हा में घुसुर गयो, आ घरे में से आवत रहे। अपने चाहे चार दिन ना नहात है, इनके बड़ी भक्ति नहीं चढ़ी है। कंठी चिल्लाती है, कंठी ना है, खुदे चिल्लाती है, इनके सहूर ना है। अबे अगर कुछ बोले तो खाना पीना कुछ जिन दिया। जाके अपन भक्ति नहीं है, भक्ति नहीं है, अपन बनाए खाए, भक्ति मन अपन बनाए खाए। और का? ठीक है, जाते इनके कर। ठंडी गर्मी चाहिए, जब इनके जब बार खान दे, तब बार नहा के इनके खाना दिया। हाँ, ठीक है, जा, हम ये पछोर लिया आवत है।